माई के हम एक महीना सेवा कैलिए, केकरे खातिर पता है? हाँ। सोचली एक बड़ी गनी बकरी रहल है, वही के लालच में पड़ी रहली, हमके बड़की बकरिया दे दई, चार ठे बच्चा देले बकरिया, वही के लियावे के चक्कर। चार ठे? हाँ दीदी, सही में। अरे रुक तू, बाटी अंदर फुसुनी भरा के खिंचा चली जात है। का हो भौजी, कहाँ ई बोकरी ओकरी लइके घमौन टहरत? अरे अपने नैहरे गल रहली, एक महीना अपने नैहरे में रहली, अपने माई के इतना सेवा सत्कार कइली सब कर, तो हम अपने माई से सोचत रहे कि बड़की बकरी मिल जाए तो तनी कुछ काम हो जाए, तन देखा नन्ना भर के बकरी दे के। वह अपने कपारे पर से हटाए निटरी भर बकरी दे देही। तहूँ घामे में लटकाए चली आवत हो, का देखे करी, इहो देत रहनी, मन के आल इहो देता नहीं, ले ले, ले, पता चलो कि इहो न दे। चला ठीक करहूँ, नैहरे के धन कुछ छोड़ब ना। नहीं, अब हाँ 1 कुंटल गेहूं है, देखा देखा वहू के जा बटोर ले आई। कपरवा पे लादे आए हो। कपारे में ताहू ऐसे बतिया ना। चला अच्छा, घाम बतास लगत हो तेजी। चला ठीक बा, अच्छा जादी ना। चला हो, इतना देर से आवत आवत बताओ कैसे पहुँचबा कैली, इतना गर्मी, बड़ी गर्मी पड़त हो। अरे हमरो दिमाग पगलाई गया बाटा, घरवा में कहाँ ले जाते? सनुआ, ए बच्ची, एक लोटा पानी दे। हटा, लगत सुनत ना, चला अच्छा हम ही चले। कौने के मुँह देख के निकले सरवा, आज एक्को बकरी ना मिलिन। बकरी तो बान्ही है तीन चार ठे। देखी घरा में केउ बा। चच्चा, ए चच्चा, अरे ए भौजी, तू बा नाई का हो? ए चाची, चाची, अरे सुनत ना हो तू सब? लगत यार कतौ चली गए हैं का, ये सब घासे कोरे के बा नाई है। का चिल्लात है? अरे भौजी, कहत रहे, बकरी बेचबू हऊ? तोर दिमाग खराब है का? नत्ती गड़ुआ नहीं बकरी लेवे, हम कैसे कैसे लेके आ रही, माई हमार देला सा, इनका शर्म ना आवत बकरी लेवे। अरे तो कैसन गरियावत हऊ? का करी, एकदम दिमाग खराब है, गर्मी में पनियो ना पिए, तब तक आए के साइकिल खराब गइला। अरे तो बेचत हवा, दई ना आवा। नहीं बेचत नहीं, जाई यहाँ से। एक महीना अपने माई के सेवा करत करत बकरी पाए, तनके दे देई बकरी चलाएन, और सर बकरी काटा टक नहीं देत हई हम। अरे तो दई दे, बहुत अगर बेचत दई दे पैसे, तब नगद दे नहीं, पैसा। नहीं, जा अपन हम देब हम नहीं। ए, तो पानियो ना पिए, तब तो चल देना। ऐसन गरमात हो, इसे लगत कि तू पैसा ना लेबू, दे दे तू ना। हमका पैसा ना चाही, तू जा यहाँ से, जा देखा और कत्तो बकरी मिले जहाँ ले ला। चला जिन दे, कौनो बात ना हो तो जात हई हम। हाँ, जा। पता न कौने सारे के मुँह देखे सरवा को आज दिन खराब बा। हाँ, बिगड़ का दिनवा खराब है। काटा भी तो बकरी ले जावा, तो का सब बकरी दे। एकदम बेकार है। ये ना चीख उख एकदम बकरी के जान ले लेत हैं। आवत हन यहाँ, एक तो हम इतना मेहनत के बाद में एक बकरी पाए, और नदी गाड़ू चला हन साइकिल लेके बकरा लेवे। मन तो कहत रहे लतवा से मारी ओकर साइकिलिया पीछे ना जाए नदी गाड़ा के। और जौन बकरी कसाई के हाथे बेचे ना, उन्हों कसाइया हो ना। प्यास लगल बड़ा तेज, पहले चली पानी पियो, नदी गाड़ा चक्कर न पड़त। ए ममता, सोनुआ के मम्मी। अरे दीदी तू? अरे दीदी, खुश रहा बहनी, खुश रहा। भगवान बने रहा। रुको, रुको, बोरा लेके आई दीदी, बोरा, बोरा। अरे हाँ, दे लो तू। नहीं, नहीं, लाला, बैठा, बैठा। दा, अच्छा, इन माटी भी लगी बहनी। ए, बहनी ममता हो। हाँ, दीदी। रहलू ना, तनको नीक ना लगत रहा जल्लू। आई खाली झांक झांक जाई। का करी, हमरो तनको मन ना लगतो हूँ ना, मोबाइल बंद करे रहू का? का करी, हमरा मोबाइल में रिचार्ज ना है, कहिया फोन लगावत रहे, हम कमी नहीं, हम कमी नहीं, जिन बहुत बेकार लगत रहा। हाँ, तो रिचार्ज खत्म हो गल तो का करी? तो तोहरे में ना रिचार्ज हो, तो पड़ोसी के केहू के मोबाइल मांग ले हो तू, कर देले हो तू। अरे बहनी, जानता है पड़ोसी आजकल केहू के होत हउवन। जानत हऊ, आए गल रहे, लेकिन का करी, जानता हऊ, एके हमरे माई कन बकरी रहा है, हाँ। बड़ी कनी, वही बिदा गए है। जान तो भौजाई हईन, भौजाई तो आजकल जनता हऊ केहू के होत इनके हमारे बहनी, भौजाई तो केहू के ना होत। तो अपने माई के हम एक महीना सेवा कैलिए, केकरे खातिर पता है? हाँ। सोचली एके बड़ी कनी बकरी रहल है, वही के लालच में पड़ी रहली, हमके बड़की बकरिया दे दई, चार ठे बच्चा देले बकरिया, वही के लियावे के चक्कर। चार ठे? हाँ, दीदी, सही में। तो बच्चवा बढ़िया हौ। लेकिन टोक देलू पहिले ही। बढ़िया सुना पहिले बतिया, हमार बकरिया हमार माई देबे ना कइले बड़की, नान भरे के छुपनी के दे के कहा जा। वही के बच्चवा है ना? बच्चवा है, लेकिन बड़की बच्चवा पता नहीं बच्चवा काटे बच्चा दे, बड़की बकरिया लिया ले, बड़की बकरिया के मारे हम सेवा करे। अरे तो उ दूधवा देत रहल होई 4 लीटर, तू का जानत हो? बल्टा पे जात रहल। हाँ, तब कहती के बच्चवा हमके हमहू दे। अच्छा, ये बहिनी सुन, और कुछ ना लिया है तो लडुआ माई ना दे रहा तो? एक बकरी पौली, घामे में घेरावत घेरावत लेके चला आइली, वो नन्हा भरे के बाय, लेकिन वो इतनी घेरौलस, इतनी घेरौलस, एकदम हालत खराब है। मुँह वाला माटी ना ले लेलू का? अरे दीदी, तहूँ ना ऐसन बतियावत दीदी। मार तू घाव लग जात है बहिनी। दीदी, जानत हऊ, तोरे नैहरवा हना के भैंस सुनत ही बढ़िया। हाँ, भैंसिया तो हाँ बढ़िया, बाकी बड़ी मरकही मार भैंसिया है। जा दीदी, गजब बाटू तू। तहूँ जा अपने माई का सेवा करा, देखा तहूँ बड़की बकरी पावेलू कि भैंस के छोटकी। माई तो हमार बूढ़ा भौजैया के मतलब मनाली ना। चल भौजैया के हमने मतलब तीन पाँच पढ़ाई के अम्मा अम्मा कह के देखी। अब 1 कुंटल गेहूं बाय। अब सोचे थे एक बार भौजैया नैहरे चल जाए ना तब जाए। बनी तब लियाल हो तो हम थोड़ बहुत हम कुछ दे देले हो तू। नहीं दीदी, लियाल तो नहीं। चला, अच्छा ठीक है दीदी, कुछ समनिया जौन लियाल, कपड़ा लत्ता ना कुल तनी तो चला बहन, ठीक है, हमहू चलिया तो हमहू दे दे। देखा बहका जिन देखा, ममता तो बहुत मानी थे जल्लू। औता देरी ना भय, मांगे चली आइन, बता दे का तनखा तो चली आइन मांगे। ये तो कैसो कैसो इतना मेहनत कैले के बाद, 1 महीना सेवा कैले बाद एक बकरी पाए, तो वही हाल चाल पूछे के बहाना लगनी मंगही। सब तो चालाक है बा। चली हम आऊ।